का बड़कई काकी, तुम तो जैसे नवराती लगा वैसे अपने पतोहियन का दुइनो के दुइनो बोलवाए लिहू। तो का करी, यही तो अरखत रहिन कि हाँ, अपन पितर पक्ष बीत जाए तो फिर पतोहियन का लाई। अब कब से नवराती लाग है, कब से तो कहत रहिन चली आवा, चली आवा, आ जाई यहाँ दू मिला। चलो का करे, अब नैहरे जाए ना तो यही दिना मन नहीं कहते आवे के। चलो आए गई। अच्छा, कौने रोज पहिल रसोई वसोई करत यहाँ? अरे जौने रोज करबे तुमका संदेश देबे, बिना तुमका संदेश देहे ऐसे अकेले अकेले ना कइ लेबे। तुमका, तुम्हारी सास हमका सबका बोलौबे, चिंता ना करा। हमें लागत है जौन तुम्हार छोट वाली पतोहिया है, यह के पहनावा ओढ़ावा देख के जैसे लागत है यह थोड़ा फैशनी हुए। हाँ तो भाई, हमार छोट वाली पतोहिया थोड़ी शहरी में आए, इंग्लिश मीडियम में पढ़े है, अंग्रेजी पढ़े है, अंग्रेजी। मारे के धन दहेज घर भर गा है यह के खिया से, यही जान लिया। बड़कई तो भाई कुछ नहीं लेके आई, झूठ नहीं बोले का हमें, मुला हमें कौनो दुख नहीं है, अपन जे जौन लेके आवा है, लेके आवा है। का करी चाची, भाई हमार अम्मा बप्पा गरीब हैं, जौन देहे लेहे हैं, देहे लेहे हैं, जौन दिए लायक रहे, देहे लेहे हैं। और इनके छोटका के मम्मी पापा हैं भाई अमीरे घर के यही, सब कुछ देहे लेहे हैं यही से। वो बात तो है भाई, हम बड़े घर के तो है ये ही। चलो वैसे ही गुण संस्कार रहा, चाहे बड़े घर के हुए, चाहे छोट घर के हुए। चलो काकी, अच्छा भीतरी ले चला, कब से बेचारी ठाढ़ ही हैं। देवी मोरे अंगने में आई, निहुर के मैं पैया लाग्यो। काऊ देखी देवी मगन भई है, काऊ देखी मुसिकानी, निहुर के मैं पैया लाग्यो। सिंदूरा देखी देवी मगन भई है, बिंदिया देखी मुसिकानी, निहुर के मैं पैया लाग्यो। अरे वाह, यह पतोहिया तो हमार भाई बड़ी बढ़िया गौनई भजन करत यह माता रानी के। अरे, ये सुबह सुबह मेरा दिमाग कौन खराब कर रहा है? सोने भी नहीं देती हैं सही से, पता नहीं कहाँ की पूजा पाठ में लगी हैं। अरे बहुरिया, इतना नहीं कहते, माता रानी के पूजा पाठ बड़कई बहुरिया करत है ना, तुम हो एके बगल बैठ जाए, आवत पूजा पाठ करा। मुझे ना पूजा पाठ करने की कोई जरूरत नहीं है, भगवान ने हमें ऐसे ही सब कुछ दिया है। जिनको कुछ मिला नहीं वो पूजा पाठ करें, विश्वास ना हो तो अभी दिखाती हूँ। सुनिए जी, लेकर के आइए मेरा पैसे वाला बक्सा। देख लिए, कबो इतना पैसा कौड़ी देखे न होइए, आज देख लिए पहले चक्कर। और अब आज के बाद हमका केहू कौनो काम में कहे ना, हम इतना दान दहेज लेके आई हैं, यही सब काम में करे ताई है। हमार बाप महतारी हमें यही ताई पठाई है, हम जा रहे हैं शॉपिंग करे। अरे पर बहुरिया, तनिक जौन घर के कायदा कानून है वहू माना जात ना। हाँ मानी तुम दान दहेज सबसे ज्यादा लइके आई है, बड़की कुछ नहीं लइके आई है, लेकिन कि अब जैसे सब मेहररुन का बोलाए ही आज खाना पीना के ताई, तो फिर अपन रेडी कई दिया कुछ बने चुने के और खवाए पियाए दिया, तो फिर अपन जहाँ जाए आवे खोए जाए आवे कि नहीं भैया, सही कही तो है ना? हाँ रीता, अम्मा सही कह रही हैं, अपन तुमका जौन कुछ आवत हुए बनावे, रेडी कर दिया और आवे सबके वो परस के खवाए दिया, तो फिर चला जाए शॉपिंग करे। चलो ठीक है, हम तुम्हारो कहा मानित है, हमें जौन कुछ है बनवे हम तौन बने खवाए देबे। कोशिश करके कुछ मीठे बनाऊँ अपन, चाहे जौन चीज बनाऊँ, लेकिन मीठे रहे, काहे कि पहिल रसोई मीठे पसंद कीन जात है। अब हम मीठा तीखा ठेका नहीं लेन, हमका जौन कुछ है बनवे हम तौन बनौबे। जय दुर्गे मैया की। माता रानी सबके ऊपर अपन कृपा बनाए रखो, हमरे पूरे परिवार पे। हम चल रहे बनावे। अच्छा बहुरिया, तुम्हार पूजा पाठ होइ गए हुए, तो आज भाई पहली रसोई है, कुछ ना कुछ बनाए लिया। जी सासू अम्मा, हमें याद है आज हमार पहली रसोई है, हम कहीं पूजा पाठ कर दी तो फिर तैयार हम जा रहे बनवे। आप परेशान ना हुए, पहली रसोई में कोनो गड़बड़ी ना हुए पाई। हमें पूर्ण विश्वास है तुम्हारे ऊपर पतोहिया, तुम्हें तो गुणी संस्कारी है, भले कि बस सामान लेके आई है दान दहेज, लेकिन थोड़ा ओके अंदर समझ कमी है। अरे काकी भाई, तुम्हार पतोहिया तो बड़ी देर कर रही है, हमें खेते कैती जाए के रहा बरसीनी काटे। हम कहीं पहली रसोई में चली जाई, अपन खाए पी ली तो फिर जाई खेते कैती, मुला हमें लागत हवे बनबे नहीं भवा कुछ। अरे नाही नाही भाई, दुइनो दुइनो पतोहिए लागे हैं, लइके अउतिन होइए, थोर बेर सबर करा भाई। आज तो भाई तुम्हारे छोटकई बड़कई पतुआ मा कंपटीशन है, देखित के काव बनाई के लावत, के कितना नीक बनाई के लावत है। अरे बच्ची, अरे कंपटीशन कहे के, अपन जेका जौन कुछ आए, जौन इतना बनावे के मन हुए, वह इतना बनाए के लाए भाई। तनी के एक बात जरूर कही कि हमार जौन बड़कई पतोहिया है, वह ज्यादा गुणी संस्कारी है, हमें पूर्ण विश्वास है वही ज्यादा कह के नीक बनाए के लाई। सासू अम्मा खीर लाए हन। नमस्ते चाची, नमस्ते काकी जी। अब भाई आप लोग खीर खाए खाए के बतावें कैसे बनी है। अरे पतोहिया, तुम्हरे हाथे के बनाई तो फिर नीक तो बनिन होए भाई। अब इतने बेसब्री से इंतजार करत रहे, अब एमा बतावे का है, अच्छे तो बनिन होए, मुला अबे छोटकई जनी नहीं लइके आई, मैं का बनाए रही हैं। अब काकी, यह चीज तो हम नहीं बता सकित, कहे से कि वह बनवत रही भाई वही ओपे गैसी पे, हम चूल्हा बनवत रही, हम आपन बनाइन लइके चली आइन, वहू निकारत उकारत रही जानो। निकारत रहिन नहीं, हमहू लइके आए गइन। तनी के पीछे का हो गइन, बुराई करब चालू कइ दिहिन। अरे नाही बच्ची छोटका, बुराई कउनो नहीं करत रही, यही पूछत रही कि अबे छोटकई जनी नहीं लइके आई, वही हम कहें कि हाँ, बनवत रही या निकारत रही, लइके अउते होई, यही बतावत रही नहीं। का बनाओ तुम बच्ची, हमें लागा तुम कउनो नीके चीज बनाए आ, तबे इतनी बेर में लइके आयु। बनाए तो हवे भाई, हम तो चाइनीज बनाए, मोमो। अब खाए के बतावें आप लोग। माने बच्ची, भले कि तुम बनाए के लाई है या सब चीज, लेकिन ये का आए बनाए के लाई, हमें कुछ समझे में नहीं आवत है। आज के रोज तो तुमका मीठे बनावे के रहा है, का आए अपलटौना लपटौना गुल मियाज पुल मियाज के लइके आई है, हमारे का देखाइन के मन नहीं कहता है, खाए के दूर के बात ही आए। और का, बड़कई काकी सही तो कहती नहीं है, तुमका मीठा बनावे के रहा, चाहे खीर बनाउतू, चाहे हलवा बनाउतू, मीठे में तुम कुछ बनाउतू, लेकिन ये सब का आए बनाए के लाई? आज के रोज मुख्य भोजन आए मीठाई। तुम सब गंवार ना, कबो खाए हो यह तिनक चीज तो फिर जाना, कबो खाए तो अहा नहीं, जाना का। तुमका सबका यह सब नसीब कबो न होई। बेकार का हम रुकिन, शॉपिंग करे जात रही, चली गई तो भले रहते। हम कहें कि हाँ, जो कहा थी हाँ, आज बनवा चुनवा कहा, पहले रसोई है, लाओ बनाई दी, या नहीं जाने तुम सब यह नौटंकी करबू। नहीं हम कुछ के माने कुछ ना बनाई, इतने मेहनत से बनाई हम, इतनी देर लाग मोमो बनवे में, तौने पे नखरा करत यहाँ सब केहू, खा चाहे ना खा। अरे मोरे माई रे माई, दादा रे दादा, बड़कई काकी, ओ बड़कई काकी, कहाँ से पकड़े लाऊ भैया, कौने विदेश से आए? इतना चपर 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 जबान चलत यह, पहनावा ओढ़ावा तनी के देखा, कौनो संस्कार वंस्कार है कि नहीं आए? साड़ी वाड़ी नहीं आए का, का आवा जींस टॉप लपेट के चली आई है। अरे पतोहिया, चार मनइन के सामने कौन की ना बात करत है आए, तो तुमका यही तरह समझाए रहेन, तुमका कतना समझाए रहेन, हाँ चार ठी मनई दुआरे पे आई हैं, सही से बोले, यही इतना थोड़ा कहे रहेन बोले का, अई का भाई पहन के चली आई हैं, तुमका लाल वाली धोती निकाल के दे रहेन कि नहीं, कि लाल वाली धोती पहन के आऊ, तो का भाई पहन ले है? सासू अम्मा, तुम इनका सब केहू के डेरा, हम केहू के न डेराब। हम इतना दान दहेज लइके आइन, केहू के सुने के बरे नहीं, सुनावे के बरे लइके आई हैं, समझियो? हम केहू के करब ना। वह तो कहा हमार कहा नहीं कहाँ से मूड घूम गवा, जौन हम बनाइन दिन नहीं, हम भल केहू के लिए बनावे वाले नहीं। हमरे के नौकर चाकर लाग रहत रहे, हमार हर मिनट मिनट पे सब हमसे आज्ञा लिए आवत रहे, हाँ कुछ करे का तो नहीं है, और हम हियाँ दूसरे के ताई करी। और रही बात पहने ओढ़े वाली, तो हम यही दिन अपने मायके में पहने तो ओढ़त रही, यही दिन यहूँ पहनब ओढ़ब, हम साड़ी लंगोटी न पहनबे। हे बच्ची, बहुत अपमान करिस तोहार पतोहिया, बहुत अपमान करिस। अब हमसे या कुछ खाए पी ना जाई, हम जात ही। पहिले न बताए होती यही दिन अपमान होई तो हम सब अउबे न करी। बड़कई पतुआ ठीक है, कुछ के माने कुछ ना बोले ना डोले, और बढ़िया भोजनो बनाए के ले लाए के दिहिस खीर। पहिले न खाए ले हुए तो खाए ले हुए तो निहारित ना तो भले रहते, अब तो खाए के नहीं इच्छा कहत है। हे काकी, हे चाची, खाए लिया, हमरे अम्मो के मन बहुत उदास होइ जाए अगर आप लोग चली जइहें यही इतना तो। अब छोटकई जनी गलती के सजा सबका ना दिए। यह के मन में देखा कितना अच्छा भावना है, कत्ते अच्छे से बात करे के तौर तरीका है, कतने नरमी से। और यह जौन पाछे ठाड़ी है, यह के तो कौनो ढंग रंग नहीं है, खाली तनी के गुअर का है, वही के रुआब दिखावत यहाँ। दान दहेज का जनी कब लइके आई है, पैसा कौड़ी काम ना दे, गुने सहूर काम दे, हवे तुमका समझ में नहीं आवत है। हे बच्ची हरी, आप लोगन से हम क्षमा मांगित है अपने पतोहिया के ओर से, जौन कुछ कही से माफ कई दिया हमें, अब वहू का माफ कई दिया। बाकी जौन बड़कई पतोहिया बनाए के लाई है, एहका तो खाए लिया, आखिर इतने मन से बनाए है, खाए पी लिया जौन नीक बेकार बनाए है, और खाए लिया जौन वहू बनाए के लाई है, अपन पहले मीठा खा लिया तो फिर तीखा खा। ठीक है काकी, अब तुम्हारी बात तो मनाइन का परे भाई, आज तक तुम्हार बात माने अहिन तो का हुआ, अब यह बात थोड़ी है कि हाँ तुम्हार बात ना मनबे, आजो माने का परी, खात लेबे करबे। बाकी पतोहियन में तुम्हारे दोनों बहुत अंतर है, जस छोटकई बड़ी खोटी है और बड़कई तो भाई ठीक ठाक है, यही तुम्हारे घर परिवार का बढ़ाए हमें लागत है। तुम्हार का मतलब है वही घर परिवार का बढ़ाइए, हमारी लड़का बच्चा ना हुई? अब वह तो जौन जेके भाग में लिखा हुई बहिनी, तौन तो वहका मिलबे करी। बाकी अब हमें लोगन का खाए पिए दिया, काम धंधा घरे में फैला है, चली अपने अपने घरे। हाँ हाँ, खाए पी के चला, नौकरानी लागी नहीं है बासन चौका करे का, हम तो एको बासन चौका ना करबे। मैं इतना कपड़ा परा है धोए के, जाई बड़कई जीजी का दे दी, अब वही वॉशिंग मशीन में वही धोए डावे। बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी, हियाँ आवा जल्दी तो। का हुआ छोटकी, काहे ताई गोहरावत, बताओ। अरे कुछ नहीं बड़कई जिज्जी, ये हमारे सब कपड़ा धोवे का है, जा हमरे वॉशिंग मशीन में धोए डावा। आखिर अपनो कपड़ा धो तो का हुआ, हमारा कपड़ा नहीं धोए सकतू? अब पूरा घर भर हमार सामान जो यूज कर रहा है, तो फिर आखिर तुम्हार फर्ज है हमारा कपड़ा धोऊ। देखो सीमा, केहू केहू कपड़ा लत्ता ना धोई, आपन आपन कपड़ा स्वयं धोवा। मानी तुम्हरे मशीन मा सब केहू धोवत ही, या थोड़े आ कि हाँ तुम कौनो काम धंधा न करबू, सबसे करवाबू। या का बात बा भैया, आखिर बड़कई जीजी कुछ के माने कुछ अपने लइके नहीं आई हैं वहाँ से नैहरे से, तो का वहाँ कपड़ा लत्ता तनिक नहीं धो सकती हमार? धोब, इनके फर्ज है, धोवे तो हइये। तो फिर ठीक है, अगर ऐसी बात यह है तो फिर आज से तुम्हरे मशीन मा कपड़ा लत्ता ना धोइहैं, तुम्हार सामान कुछ यूज ना करिहैं, लेकिन तुम्हार कपड़ा ना धोइहैं। अरे आप ये कैसी बात करत हैं? होई सही, हम ना धोवे, मानित है आपन कपड़ा, हाँ, तुम्हार कहा मानित है, लेकिन अब छोटकी कहत है कि यहके कपड़ा लत्ता धोवे के आदत नहीं है, वहाँ मायके में नौकर चाकर लाग रहे हैं, तो धोए दीत है यहके कपड़वा, कौन हरज है? अरे जब हम तुमका मना कहित है, जरूरी है? का हम अपने हाथे उनके हाथ गोड़ नहीं है? मायके में नौकर चाकर रहे थे, नौकर चाकर नहीं है, समझ लिए। बड़कई जीजी, धोबू कि ना धोबू, पहिले हमें बताइ दिया। धइ दे, धइ दे भाई, धोए जाबे, परेशान ना हो, जा तुमका जौन करे के होए करा जाए की। तुम परेशान ना हो, कत्ती बेर लागे, 5 मिनट के काम है, मशीन में धोए का है, धोए देबे जल्दी से। अरे का बात यह है, काहे ताई परेशान है तू सब आई? अरे अम्मा, अब तुमहिन देख लिया तो है, छोटकई पतोहिया कुछ करबे नहीं करते, इन्हन के ऊपर सब काम धाम छोड़ दिया है, अपनो कपड़ा लत्ता नहीं धोए सकते। अब इनका जानत हो कि हाँ, जौन है कि इतना काम धाम करत है, इतना काम धाम करब सही नहीं है। तो काहे ताई छोटकी आपन कपड़ा नहीं धोते हैं? ओके समझे कुछ नहीं होते का, हियाँ नौकर चाकर लाग हैं? वही तो अम्मा हमहू कही थे, कम से कम दूसरे के ना धोवे, सास ससुर के ना धोवे, केहू और के ना धोवे, तो आपन कपड़ा धोइन सकत ही। इनका दई के अब बोझ भे कपड़ा चली गई, ये लाई ली। वाह, जौन यह ना वही दहेज के रुआब हमेशा दिखावा करत, जबे हुआ तबे सुनावा करत है। वह बीचे नहीं इतना जो पहल रसोई रही, चार ठी मनई, चार ठी मेहररुए आए के बैठी रही, उनके सामने हमार बेइज्जती कौनी कौनी दिनक बात कह के करवाइस, हम मुँह दिखावे लायक कहूँ गाँव में नहीं बचिन। अब घरे में रहा पहाड़ कइ देहे है, कौनो काम धंधा कइ नहीं सकते। जब हुआ तब हम या सामान लइके आइन, हम वह सामान लइके आइन, हमार सामान या यूज करत ही, वह यूज करत ही, रोजे वही नखरा, रोजे वही नखरा। वही तो हम इनका मना करत रहिन ही कि हो कपड़ा लत्ता लिए कौन जरूरत है, अब अपने हाथ जो खुद कपड़ा धोवे तो उनका पता चले। अगर उनका इतने हुआ है कि हाँ हमरे मशीन में केहू कपड़ा न धोवे, तो उनके मशीन में केहू कपड़ा ना धोवा करे। नलका है, नलका से पानी भर भर लाए लाए नलका धोवा छाँटे। का हुआ उनके बियाह नहीं भरा है तो पहले नहीं होत रहा कपड़ा लत्ता, हैं? पहले नहीं धोवा छाँटा जात रहा, मशीन नहीं आई रही तो। सुनत यह, अरे यह का भवा अम्मा, देख तो, देख तो परी यह का भई यह का? अरे बहुरिया, ओ बहुरिया, का भई? हे भैया, का जनी का भई, मैं तो कुछ के माने कुछ समझे नहीं आवत, एक तो इतना काम धंधा करत रही ही। वही तो अम्मा, हम एका कत्ता समझावत हई, इतना बोझ ना लादा कर अपने मूड़े पे, लेकिन समझत रही नहीं। चौबीसों घंटा वही काम, चौबीसों घंटा वही काम। अब देख लिया का जनी का भई। वही नानी है, हमेशा दहेजे के रोब दिखावा करत, अब देख लिया बड़कई पतोहिया के हाल खराब होइ गए। अब देखा काम धंधा के करत घर के, एका अस्पताले लई चला फटाफट। बड़की हे बड़की, अरे का जनी का होइ गया, अचानक अबे तक ठाढ़ी रही, अचानक पे ठाढ़े ठाढ़े, का जनी का होइ गया भैया, जल्दी लई चल। बड़की, अच्छा परेशान ना हो भैया, दिया कुछ लावे गा हैं। कुछ दिन बाद। चार पहिया पे खेल रहा ललना मेरा, चार पहिया पे खेल रहा ललना मेरा। ले लो, ले लो सासू जी ललना मेरा, ले लो, ले लो सासू जी ललना मेरा, तुमको दादी कहेगा ललना मेरा, तुमको दादी कहेगा ललना मेरा। हाँ, चार पहिया पे खेल रहा ललना मेरा, चार पहिया पे खेल रहा ललना मेरा। ले लो, ले लो ननंद जी ललना मेरा, ले लो, ले लो ननंद जी ललना मेरा, तुमको बुआ कहेगा ललना मेरा, तुमको बुआ कहेगा ललना मेरा। अरे वाह बहुरिया, हमें भगवान कितना अच्छा नाती देहे, कितना सुंदर सुंदर है, नजर न लागे केहू के। हाँ सासू अम्मा, आप सबके आशीर्वाद से भगवान देहे हैं ललना तुमका। अच्छा बहुरिया, छोटकी कहाँ गए हैं? आज ना छोटकउना देखात है, ना छोटकी देखाती है। अब का जनी अम्मा, हम तो तुम्हरे सामने ही ना सारा दिन, हमहू नहीं जाने तुम्हें दो मिला कहाँ गए। हाँ, भिनसारे जुनी जात तो देखिन मुला के वहीं हम कहीं पूछत ही कहीं कहूँ का आवे जाए लगे, टोक दिया थी, टोक दिया थी। ये टाइम कुछ पूछबो नहीं भइन, हम कहीं जब अब लौट के हैं तो पता ही लागी। वह देखा पाछे आइन गए, नामे लेत हाजिर। सासू अम्मा, बड़कई जिज्जी। अरे छोटकी, कहे ताई रोवत है बच्ची, कहे ताई रोवत, कहाँ गए रहे, कहाँ से आए और रोवत है, कुछ के माने कुछ बताओ बेटा। अतना रोवत काहे ताई का देवर भैया, तुमहू काहे बरे इतना दुखी है, आखिर का बात है, आखिर कुछ बताओ, बताओ। का बताई बड़कई जिज्जी, हम जौन दहेज के रूप हमेशा देखावत हइन, हम दहेज लइके आइन, दहेज लइके आइन, भले कि दहेज लइके आइन, लेकिन आज हम पैसा से आपन मनचाही चीज नहीं खरीद सकी, तो जौन तुम्हरे गोदी में ललना है या खुशी, हमें कौनो नसीब ना होई अब कबो। का मतलब है तुम्हार बहुरिया, है? का कहा चाहत है? साफ साफ बताओ हमें। सासू अम्मा, हमें लागत भगवान जौन हम इतना घमंड करत रहेन हमेशा दहेज के, वही के सजा हमें देहे। हम कबो माँ नहीं बन सकित। अब हमका बच्चा के सुख कबो प्राप्त ना होए, हम बांझ रहबे, बांझ। अरे, या तो गजबे होइगा, जौन है कि बात तो सही नहीं है। दहेज के घमंड तो हमेशा करत रहो, भगवान जाने वही के सजन तुमका मिली हुए, अब का होई। अरे, तब का करबू आए, माँ नहीं बन सकतू तो अब चाहे बना चाहे ना बना, अब रोए गाए कौन फायदा है? हमका सब अब आस पड़ोस टोला मोहल्ला में सब बांझे बांझ कहिहैं बड़कई जिज्जी, हमहू काश तुम्हारी ती ना होइत। ए छोटकी, तुम परेशान ना हो, काहे ताई इतना रोवत है आखिर आए? या ललना कह के या तुम्हारी दवाए, अब चाहे या हमार हो चाहे तुम्हार हो, हमार तुमका दई दी थी। तुमका यही चाहिए ना कि हाँ हमरे हाथे में रहे, तो फिर पहिले तुम्हार ललना है, तो फिर हमारा आँखिया के सामने सबे के रहे घरा में, और तुमका केहू बांझ ना कही। सासू अम्मा, पकड़ा अपने नाती का, अब ये नाती छोटकी के आए, हमारे ना आए। अब यहाँ पे पहला हक छोटकी के है, पहले ये महतारी छोटकी के कहे, तो फिर हमें कहे, हमें तो बड़ी मम्मी कहे, और बाकी यही है कि मम्मी यही। छोटकी के आँखी में आंसू हम नहीं देख सके थे। बड़की जीजी, हमें माफ कर दिया, हमसे बहुत बड़ी गलती हो गई। हम तुम्हारा अपमान कहाँ कहाँ नहीं कीन, हर जगह कीन, तुमका कितना कुछ सुनाइन, लेकिन तुम हमार जौन है बातिन के कुछ और कबो बुरा नहीं मानी, हमरे साथे इतना अच्छा से व्यवहार करो और हम तुम्हारे साथे कौनी कौनी ती ना करिन, तुमसे अपन कपड़ा लत्ता धोआइन, जौन न करे के तौन करवाइन। अरे बच्ची छोटकी, या का करत है? छोड़, छोड़, गोड़ हमार छोड़ तो बताई, ठाड़ हो पहले। हाँ तो नहीं तो, काज नहीं कौन जरूरत यह के पड़ गई। और आँखी जौन आस आवत है ना का बंद करा, रोव गाव बंद करा। भौजी, हम नहीं कहे माँ कि तुम्हारे साथे बहुत गलत व्यवहार करिन, बाकी घर वालन के साथ माफ कर दिया हमें। अच्छा, अब दो जने शांत हो जा, अब कौनो दुखी वाली बात ना करा, समझा कि नहीं? अब सबके खुश हुआ। हमार पतोहिया गुणी संस्कारी के साथ साथ आज जौन है साबित कर दीस कि अपने खुशी से पहले दूसरे खुशी सोचत है हमेशा। दूसर खुश रहे तबे अपना खुश रहे। सही बात यह कहा थी, दूसरन की खुशी में अपन खुशी ढूंढे के चाहिए। अच्छा ले छोटकी, अपन लड़का बच्चा पकड़, हमसे अब संभारे नहीं संभारता है। अरे सासू अम्मा, कैसे संभारे नहीं संभारता है? अबे तो नान है कि यह अबे संभारे का परबे करी। और का सासू अम्मा, छोटकी सहीन तो कहत ये संभारे तो परबे करी। अबे तुमका परेशान करी, तुम्हारे डंडा लेके भागी। हाँ तो बहन जीजी लोग, आप लोग देखी कब्बो कौनो चीज के घमंड ना करे, पैसा के, दान दहेज के या फिर कौनो भी चीज के कबो घमंड ना करे। घमंड कब टूट जाए कुछ पता नहीं है। कहे इसकी बहुत खुशी हुआ थी जौने का पैसा से नहीं खरीदा जा सकते। हमरे छोटकी के पास भले के मारे पैसा के रहा हुए, लेकिन हम लड़का बच्चा के वो पैसा से नहीं खरीद सकते। और अब आज इनका एहसास होइ गवा, देख लिया जब सुनी कि हाँ अम्मा कबो नहीं बन सकती, तो फिर इन्हें अपनी गलती के एहसास भवा। चला कौनो बात नहीं, हमें भगवान दिहे हैं, अब चाहे ये पाले पोसे चाहे हम, का हुआ ये कम थोड़ो करिहैं हमसे, अपन यही पाल पोस लिए और अखिया के सामने सबे के रहे घरे में, और फिर नहीं खुशी में हमारो खुशी है। बहनी जीजी हरियो आपस में मिल के रहे सब केहू। हाँ तो बहनी जीजी हरियो, बताओ जरूर कइके वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।